काम न धाम करे, जहाँ ये एक काम कइ दी। अब जिन मारा बाबू। हे भे लौडे, जवन बाटे कुकुर के पिल्ला अस ना, अबहीं जवन रपोटा मारब कि चौड़िया के प्या प्या करे लगबा। हे सुना। हाँ? तू तो लड़की पटावे तरीका ना बहुत अच्छा अपनाए है, हमको बहुत नीक लागे। सही में? भगवती गाड़ू, तोहका भगवती माई लइ जाए। क्या बताई ससुरवा, घरे क जिम्मेदारी अकेले कैसे हम सम्हारी, अउ कब तक सम्हारब? आ एक सरवा हमरे बेटवा है, ओकरे लिच्चू बुद्धि ना है, पता न कहाँ बाटइ। जाई देखी, खाद मिलता है सुबेरे सुबेरे भेज देई, जाई लइके चला आवइ। अरे एका देखा सारे के, अबे तक एकर सुबेर नाई भवा। इनकरे ससुर गाड़ी जब तक लात नाई परत ना, तब तक उठते नाई है। उठ। छोड़ साले। अरे छोड़। अरे छोड़, छोड़। अरे हट, हट, छोड़ नहीं। अरे ससुर, हट। अरे बाबू तू? ससुर नहीं के तू हमसे छिनरात है? अजुआई तोहार सब छिनरई हम छोड़ाइ देबै भाई। ससुर नहीं के तू छिनरात है? अरे माई हो, अरे बाबू, अरे माई हो, अरे बाबू, हाय, हाय, छोड़ दो बाबू। पहले खड़ा। हाय, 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 अरे भाई हो, हाय, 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 बाप, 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 हो, ई सरवा। लागत है हमार पिछवाड़ में टूट गई क्या? अरे मोरी माई रे। ससुर नहीं तू हियाँ छिनरात है, सुबेरे सुबेरे खाद मिलता है, खाद ले आवे के पड़ी है, और चला जा चुम्मार खाद लेके चला आवा, नहीं तोहार चमड़ी निकोल लेबै। हाँ, हाँ, हाँ। का बताई ससुरवा मारे हैं जवन मरान की हम पूरा कमरिया मरिया टूट गई बे। सरवा एकदम नालायक निकल गए बाटे। एकरे सारे गाड़ी जब तक लात नाहीं लागत ना, तब तक ले उठबे नहीं करतई। सरवा, ई त उहै लड़किया है जौन आज रतिया के सपनवा में आए रही। रह जा, जाई बातचीत चलाई, का मालूम फंसिन जाए। अगर फंस जाए त ना, जौन सपनवा में कमो होत है, उ हकीकत में होए लागे। हाँ। रुका, चलता ही बोलावई, जवन हो देखा जाए। हे! अरे सरवा, ई तो ऐसे लखत है जैसे हमका लील ले जाए। हमका बुलाया का? हाँ, नाही, नाही, तोका ना बुलाए। हे भगवान, एका कैसे पटाई? चलत ही पीछे पीछे लगा रहब, पीछा त इनकर ना छोड़ब। हाँ। कब तक हम इनकर पीछा करबई? एक काम करी, चली आगे से प्रपोज कइन देई आज। हाँ। हमें तो लागत है हमार केहू पीछा करता है, देखी तो। केहू ना आया है, हम झूठे शक करत रहे हैं। अरे भगवती गाड़ू, तोहका भगवती माई लइ जाए। तू हमरे अगवा बैठ का करता, हाँ? कुछ ना है। चप्पल? एकर मतलब तू हमका प्रपोज करत रहे वो चप्पले से? नहीं। अरे सरवा पुलिस, जल्दी से हियाँ से भाग जाए, नाहीं त भय पे लइ जाए। किस भाग गई? का बिट्टी, के रहा जौन हमें देखते मन भाग लेस? का करी, सही बोली कि झूठ बोली? का सोचा था बिट्टी? कुछ ना भैया, कुछ ना। उ ना हमरे कॉलेज के फ्रेंड रहन है। तो कहाँ भाग लेस? ऊ पुलिस से बहुत डरात हा, तो ओका देखते मान ई भी तो भाग गवा। अच्छा, ई बात है? हाँ। चल ठीक है, बैठे, हम तोहरा कॉलेज छोड़ देते हैं। ठीक है, ठीक है। बैठो। चलो भैया। क्या बताई, बहुत देर होइ गई, अबे तक आई नाहीं खदिया लइके। ससुरवा कतौ मार मुराइत नाहीं गवा। चली देखी, एक त एकरे ऊपर बहुत गुस्सा लागत हमें, एक छोट छोट काम नाहीं कइ पावत। हाँ, ई त हमार साइकिलिया है, और के सिया गिरी पड़िया है, और ई ससुरवा हमार बेटौनो कतौ ना दिखात बाटे। का बताई, एकर सारे के भेजे रहे खाद लइ आवे, ई सार हियाँ साइकिल गिरा के पता न कहाँ गायब है। रही जा देखी तौ, का पता गवई होई। अरे राम रे, चली देखी तौ। अरे राम हो, जना बच गए, लेकिन ई पुलिस का करे आई गई? छोड़ा, जाए दे, कितना बढ़िया छाँह है, बहुत आराम मिलता है। अरे राम हो। हाँ, यह देखा, यह सार खड़ा बा और ये हाँफत बा जैसे लीलगाय, लेकिन ई सरवा हाँफत काहे बाटे? रही जे ससुर के बताई थी, भेजे रहे खाद लावई। अरे हमको कुछ ना करे, कुछ ना करे, माफ कर दे हमका। अरे बाबू तू? हाँ, हम। तू हियाँ का करता है? ससुर, तू हियाँ का करता है? कुछ ना बाबू। कुछ नाहीं? हाँ। तोका हम खाद लावे भेजे रहे ना? चला ससुर, तोका आज चला घरे बताई, चला। हाँ। चल घरे चल। चल घरे। बाबू, मारत काहे यहाँ? चल पहले बतावत ही। हाँ। मारब ना, काट बहाई दे ससुर। चल, लखत है। हाँ, चल। हाँ, चलत ही। चल सारे, तो घर बताई थी। ससुर। हाँ? हाँ? पेल दे, पेल दा। मुड़ो सुड़ो फाट जाए, मर जाए छिनारी के। पेल दी, मुड़ो फाट जाए, मर जा। हाँ? नाही बाबू, नाही। ससुर, बहाई दे मुड़ो बहे। चल। अरे, अरे, हट। नाही। हाँ, चलत ही। नहीं के काम न धाम करे, जहाँ ये काम कह दी। अब जिन मारा बाबू। हाँ, चल घरे। हाँ। दलिद्र नहीं के। हे सुन, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। कहाँ ओरी भग जाता रे, हाँ? कहाँ ओरी भग जाता है? सुन ले, आज के बाद सब बाहरे काम तोर बंद और जितना घरे काम है, सब तहिन करबे। और लखत का हुए, भग। ससुर दिखात नहीं। हियाँ, हियाँ, हियाँ पहले, हियाँ। हाँ? हियाँ पहले। हाँ, हाँ, बतावा। हम जाते यार टिड्डू देखुआरी है, हमें बुलाए बा, ठीक है? हाँ। बुलाए तुहूँ के रहन है। सही में बाबू? लेकिन लियाए न जाब। और जा भाग, घर काम कर, जा भाग। और सुन, होइ सके तो हम आज आए नहीं पउबे, काहे से ढेर दिन बाद जाता ही, का पता रोक लें, ठीक है? और तो ध्यान में रख के सब काम कर जाए घरे के। ठीक है बाबू। जा। का बताई ससुरवा, ओकर लड़की के हम कैसे पटाई, कैसे नाई, उ हमरे दिमागवा अब नाचत बाटे। कैसे पटाई ओका? हाँ, आइडिया। रुका, बतावत ही। पहले एक जने के लगे फोन लगाए के बात कइ लेई, तब बताई। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ भैया। कहाँ बाटा, आज खाली बाटा? हाँ, हम खाली ही। अच्छा, एक छोटा सा काम करे के रहा, कइ देबा? हाँ, बोला भाई, बोला। एक लड़की के छेड़े के रहा। हाँ, काम हो जाए। कितना रुपया लागे? 50,000। 50,000? हाँ, 50,000 पूरा पार, 1 रुपया कम ना। अच्छा, चला ठीक है। ठीक है, पैसा लेके तू हमरे आर मशीन पे चला, वही बातचीत होए ना। ठीक है भैया, ठीक है। ठीक है, जल्दी से आवा। ठीक। ठीक। हाँ, काम होइ गया। एक काम करी, 50,000 रुपया लेके तुरंत जाई, जौन बाबू रखे रहेन है सिंगारदनिया में, लेके चला जाई जल्दी से। ओ! सारे लकड़ी काटा अगर आई है, तार गटइया काट डाब, जान ला। ए सारे लकड़ी काट, पागल ससुर चली यहाँ लोहना काटे, लकड़िया काटे वाली मशीनिया से। काट सारे। गुजरा बिना चलाए मारत आउ झन झन। सरवा कहाँ बाटे ई? यह बैठा बाटे ससुरंटवा चढ़ के। रुका जाई ते। जल्दी जल्दी काम कर रहा। भैया, ला 50,000 रुपये। हाँ। कमो हो जाए ना? हाँ, काम हो जाए। कमो, कवन कमो है बतावा? देखा। हाँ। एक लड़की से हम बहुत प्यार करी था, लेकिन वो हमसे नाहीं करता ही। हाँ। वही के ना तोहका सबके छेड़ी खातिर दौड़ावे के है। तब हम हीरो के एंट्री मार के वहीं पहुँचब, तब झूठे मानी हम तोहका सबको मारब। ठीक है? ठीक है। अपने चेला हरन के समझाए देहा कि हमका जिन मरही, ठीक बा? ठीक है, ठीक है, समझाए देबे। ठीक है। और लेकिन ओकर लड़की कैसे पहचानबे हम? अरे हाँ, रुका, हम फोटो दिखावत हई। देखा, ये फोटो। अरे, ये लड़किया? हाँ। ये तो यार रोज ही के आवत जात है। सही, सही? और का? तब ठीक है, काम हो जाए ना तब? पूरी तरह से काम हो जाए, जा बेफिक्र रह जा। ठीक है भैया। ठीक है। ओ, लकड़ी अच्छे से काट, अच्छे से। का हो? हाँ बॉस। टाइट खड़ा हो यार। ठीक है बॉस। अब वहाँ जैसे युद्ध लड़ाई भवा, कमजोर पाई जावा तू, ना? अरे सरवा, लड़किए तो वही है, जौन उ लौंडवा फुटिए देखावत रहा। एक काम करी, फोन लगा के बताई दियो का। बताई दी ही रास्ता पर के जात है। अरे उठाओ सारे, उठाओ। झाग जी। हेलो। हाँ भाई जी। हाँ, हाँ, सुना। हाँ। यही रास्ता पर के उ लड़की जाता है। अच्छा। हाँ, एक काम करा, जल्दी से आवा। हाँ, हाँ, ठीक है, ओकर दौड़ावा। हाँ, तू हर से आवा, हर से हमसे पीछे पीछे आवत है। ठीक। ठीक, ठीक, आवा जल्दी से। एक काम करा, जल्दी से लड़की के पीछा करा। जी हजूर। हजूर ना ससुर, वहाँ चापा भइया बा खजूर। कि तो चल के जल्दी से लड़की के पीछा करा, नहीं चली जाए बहुत दूर। चला। ठीक, ठीक बा बॉस। चला। Boss, boss. हाँ। तू पीछे पीछे आवा, जाते लड़की की जितनी ढूंढ लेके आवत ही। ठीक है, ठीक है। 10 साल में की। एधन भगवती गाड़ी हमरे पीछे पीछे का करे आवत ह, तेज तेज जाई। एधन तेज तेज चलावत ह, हमका लागत है कुछ गड़बड़ है, भाग जाई। अरे यार, जैसे मुर्गी दरबा में से भागत है, हाँ, ऐसे ऐसे कह के, वैसे यहू भागत है। हाँ बॉस, जैसे कुदुक कुदुक भागत है। एक काम करा। बोला। जल्दी खेदा, नहीं उड़ जाए। उड़ जाए। अरे तू तो वही है ना जौन काल मिले रहे हमका? हाँ, हाँ, हम ही नहीं जौन काल मिले रहे। हे भैया, हे भैया, ऐसे हमरे पीछे पड़ा है, एनसे से बचाए ले हमका। हाँ, भैया? हाँ। भैया कहबू त ना बचाओ। अच्छा, अच्छा, भैया ना कहब। ए हो, एनसे से बचाए ले हमका। अरे हटा, त इनका सबको बताई था, इनकी यस गुंडी बहुत देखे ही। हाँ, हाँ। ए लौंडे, ते कौन है रे? हट आगे से। ए, हमरे बॉस के लड़की छेड़त बे, हट। हे बे, हे लौंडे, जवन बाटे कुकुर के पिल्ला ऐसा ना, अबहीं जवन रपोटा मारब कि चौड़िया के प्या प्या करे लगबा। बॉस, बॉस, हाँ? तोका पिल्ला बनवाता है, तू ही पिल्ला के नाई एकदम, हाँ। चुप सार, जवन बाटा हाथी के बच्चा ऐसा ना, वहाँ एक कंटा मारब, गाय के बच्चे के नाई हो जाबा। करा सारे, लखत का हुए? मार सारे के। आई, आई। यार, कैसे ना आदमी लियाई का? यह सही सही मारते हैं, समझाए ना यह का? समझाए तो नहीं रही, समझा देते हैं। हाँ, समझावा चलो। मार, मार, सही से मार, सही से मार, सही से मार। आराम से मारा सारे, सही से मारता है का? हाँ बॉस। अरे सारे, सही से नहीं मारे क्या है? अपने से भाड़ा पाई, भाड़ा पे। का? तोका पहले बतावल चाहिए ना। अब देखा, तीन ढेकर मार खाया, एक ही मार दा ना। ठीक है बॉस। अब जा। आई बॉस। अरे बॉस, बचावा। ए, उठ, उठ, अरे उठ, मार, बॉस। मार, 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 मार। उठ रे, उठ सारे। अबे उठ सारे, दो तीन हाथ और मारो का। और तई सारे हुआँ बैठ के आराम करते हैं। उठ। अरे बॉस, कैसे उठे? तो मार टूट गई है। का रे, लखत का हुए? मार सारे। काऊ खड़ा हो साले। मार। अरे भाग सारे भाग, ई तो सरवा जे दोगन हो गया है, जे दोगन। भाग जाए सारे, दोबारा इधर देखाइ गए त काट के फेंक देब। तोहार बहुत बहुत धन्यवाद, तू ओनसी से हमार जान बचाया। अरे, ई सब तो होत जात रहत है, ऐसे हम कइयो लड़की के जान बचाए हैं। हाँ, हाँ, उ तो देखात ही है, हीरो के नाईं एंट्री मारत है और हीरो के नाईं पिटबो भया है उनका सही। अरे, ई तो है ही है हमरे अंदर। अच्छा, तोहार गौना कहाँ है? अरे, यही बगलिए बा। अच्छा, अच्छा, नमवा का है? नमवा? हाँ। एक मिनट रुको, बतावत ही। अच्छा। का भा? गौना नमवा बतावा। अरे, एक मिनट रुको, बतावत ही। अरे, नमवा बहुत लंबा है, का सोचे में टाइम लागे? अरे नाही, नाही, हमरे गौना क नमवा ही है, एक मिनट रुको, बतावत ही। अच्छा, तबे से बतावा ना, हमरे गाँव के नाम है। हाँ, इहे, चला, इहे। ठीक है, हम जाते घरे, हाँ। जात हूँ? हाँ। हे रुका। का भा? उ का हुआ है कि हम तोसी कुछ बात करवाइए रहे। ए भैया, ए भैया, दवाई के पैसो देत, हमार बॉस पैसो देत नाहीं है। ई बतावा, तोसी केसी पैसा मांगत है यार? हमरे बॉस हमका भाड़ा बुला रहे हैं। अच्छा, हे सुना। हाँ? तू तो लड़की पटावे के तरीका ना बहुत अच्छा अपनाए है, हमको बहुत नीक लागे। सही में? भगवती गाड़ू, तोका भगवती माई लइ जाए, आज के बाद हमरे आँखी के सामने देखाई जिन पड़े, बतात ही। नाही तो ना, हमरे भैया करा पुलिस में है, जेका कल तू देख के भगा रहा, उन्हीं से कह के तोका अंदर करवा दे, ठीक है? नहीं, नहीं, जा, जा। हे भैया, पैसो हमार दे दे। ससुर नहीं के, भाग जाए, नहीं मारब गाड़ी 20 जूता। सारे नहीं के, हमार 50,000 रुपयो चली गई, आ लड़की नाहीं पटी। आ छोड़ा, जाए दे, जाई घरे, खाना पीना खाए के सोई।